वो चाहते हैं कि हमसे छुट्टी मिल जाए, इनसे तो जाते कुकुरे के जाते हैं, मुँह मुँह वाले जाते हैं। लेकिन हमसे ना इतना जल्दी छुट्टी ना पाओगा तू। हम कुकुर ही? नहीं। कहाँ जात है? सगरा बाजार जात है। अरे ढंग से जाई, मार सज सवर के जात है। तो बरवा काहे खराब कर दिया हमार? अब का खराब होत बा, बता, बता तू। मारे एकदम जैसा हीरो बन के जाता है एकदम से। अरे तो बहरे जाब तो तोहरे नौना होए। अगर भूत बना रहा तो मनई कहिए कैसे के बाउल के मेहररुआ ऐसे परेत हस बना रहा थी। चला ना कहिहैं, इतना बहरे तोका बे का पता बा बहरे? तोहरे खातिर इतना बार ओर बढ़िया बनाए के जाए थे ताकि जो ना मनई कहा कि हाँ निक के आए उनके, ठीक है? जो बार वो सब खराब कर दे दिया हमार। अच्छा, बजरिया से तो कुछ लावे के है? हाँ, गोलगप्पा लेते आया। गोलगप्पा खाबू? हाँ। ठीक बा, गोलगप्पा लेता हूँ बा। हाँ। लेकिन कतो जावा करी ना, तो ऐसे रोका ना करा करा। अब ऐसे जाए देवा करा, जो नी बार ओर खराब कर दिया ना, जिन करा करा, ठीक है? हमका कौनो चीज लेते आवा करा ना, तो ना बिगड़ा करवाई। तो गोलगप्पा खाबू ना? हाँ। हाँ, तो गोलगप्पा लेता हूँ। ठीक है। घरे पर रहू। ठीक है। ठीक बा, जा। तोरी मेहरारू की। ए, इनका दे दारू का करबा उतना? हम ना यार, हम लगाओ। ए भाई, ए भाई, हमका सगरा चले के है। सगरा चले के है? हाँ। का करे? दवाई का। दवाई का? कौन आ रे? का बा रे? कुछ ना, ना भैया, कुछ ना। अरे तोरी ऐसे की तैसे ही मारूं। ले यार, पूरा चेहरा बर्बाद कर दिहिस यार। तोहरे चक्कर में कितना चेहरा हमरे लग गा। बैठा, पता नहीं कहाँ कहाँ से मिल जाती है हमका। कहाँ चला गएन, कब से गाँव बे आएन नहीं, कहे के जल्दी नहीं आया, पता नहीं गोलगप्पा कहाँ न भूल जाए न लेके आवे। कई बज गो? 2 बजे गाँव, 3 बज गो, पता नहीं का करता। आज आवे इनका हम बताई थी, कहन के जल्दी नहीं आउबे, आवत आज इनका हम बताई थी। भौजी, ए भौजी यार, ए भौजी। का या मार चिल्लात है? अरे तोका का बताई हम? का बतउब्या? हियाँ तू बाटू, भैया गएन। कहाँ गएन तेरे भैया? गएन भैया लिया के की मेहरारू। मेहरारू लिया के गए? हाँ। कैसे दिमाग ठीक है उनका सगरा बाजार? तोका हियाँ बताए कहाँ जाती सगरा बाजार? वही बगीवा में ना एक ही मोट के मेहरारू रही गोर गोर, ओका बैठा के गएन। तू सही कहा था, हाँ? और का? अगर झूठ बोलत होगा ना, फिर हमसे बुरा के होबो ना करी। अरे भौजी, तोका विश्वास ना होता है, तुहार कसम, हम देखे है, वही बगीवा से बैठा के लिया गएन है भैया। हाँ, वो तो हमसे कहीं जाते सगरा बाजार, तब इतना सजत संवरत रहे। हम सोची काहे भी इतना सजत संवरत हैं। हाँ, इस तोका उल्लू बनाए नहीं है। हाँ, सही कहा था, हाँ। और का? और झूठ अगर बोलत होगा, तो हमसे बुरा के होबो ना करे। हाँ, ठीक है। ए भौजी। आवे दे आज इनका, हाँ, बतावा। हमारा नाम ना बताओ कि निगम बताए नहीं। ठीक है, ठीक है, तो हाँ, हाँ। बताओ, हाँ, बताओ। हाँ, जाई। जा, जा। आज आवे दिन का हम बताए थी, बहुत दिन के का कहते हाँ। इतना आवे ना, तो आज उनका बेलना से मारू। हाँ, हाँ, मारा। जाई। हाँ, तू जा, जा। आवे तब इतना सज सवर के पाउडर क्रीम लगाए लगाए जाती मोर दई। एकदम से ओका परेशान करके रखे हैं इन। आवे तो इनका आज हम बेलना से कूटब। एकदम से परेशान करके रख दे हैं यहाँ। एकदम लाली लिपस्टिक लग पाते तो हो लगा के चला जाते हैं। इनके लिए तो बनी नहीं गया, नहीं तो हो लगा के चला जाते हैं। दिमाग खराब करके रख दे हैं यहाँ। आवे दे दादा, इनका हम बताई थी, इनका बहुत आवे दादा, इनका तो हम बताई थी। आजकल बहुत इनका मस्ती चाहिए, बहुत हो गया है एकदम से। का बनाई, एकदम से दिमाग खराब कर दे हैं। इनका बनाई सेम के सब्जी बनाए बनाए खवाई यार, यार रख दे हैं यहाँ। बहुत गरमत है भगवान। ए, जा गिलास पानी ला तो। ए, सुनात नहीं ना का? कहा जा गिलास पानी लाओ भाई, प्यास लागी है। बहुत गर्मात है, बहुत जोर से। सुनात नहीं ना का तोका? एक गिलास पानी जाके ले आवा। बहिर होइ गया का? एकर घर से जा, लाइके पी ले। का भा तोका? कुछ नहीं। कुछ नहीं। पी लेबे करब का, तू जान दिया। हाँ, पी लेगा। वहाँ से आए है ना, छछाई के पी लेगा पानी। का भा तोका? अरे, का भा तोका? पता नहीं, कुछ नहीं ना। तो ऐसे मुँह तोर काहे बना है? जा, हुएँ जेकर साथे रहे, हुएँ रहा, यहाँ का करे आया? केकर साथे रहे? हम तो गए रहे बाजार। बाजार गए रहा, को मोटकी भैंसे के साथे गए रहा। अरे दादा रे दादा, ई का लगाए के आया? अच्छा, बढ़िया एकदम से ओकरे चूड़ी सूड़ी के चमकीला चमकीला लगाए के आए हा। बढ़िया बैठा रहे होबे, बाइक में बढ़िया चपक चपक के गए होबे। तोका के का कहिस, तू काहे पे बमकी है इतना जोर से? का बमकी, का जानत नहीं है का, तुमका बतावत हा? का केहू देखे नहीं का, बगिया से बैठा गया है तू? बगिया से बैठा? अरे यार, उ गौना क मेहरारू बाजार जाते दवाई के यार, अरे गौना क नहीं, तो निगमो तुमका बताएस। का बताइस निगम? ओका बोले जिन, कहेस कि भाभी हो, कहू जिन कि बताइए ना। तो जा, तोका डांटे लागा। अच्छा, वो आवे हमरे घरे महाभारत कहते, हम बोली ना उनका। महाभारत का अगर सही बताए से की? तो का हुआ, एक बात बताओ, अगर कतो केहू जात बा, केहू मिल गया रही, परेशान है, तो का आदमी पहुँचाए ना ले जाए? जरूरी थोड़ी ना है कि बैठा के ले जा। तू वही बात के लेके इतना जोर बमकी हा तू? नहीं, केहू भी शांत रही, बतावा, केहू शांत रही? अरे ऐसा कुछू नहीं ना, ठीक है, हाँ, गुस्साना ढेर की। ओकर लिया चला गए, हम कहीं जाते, वो पहुँचा, जात रहे सगरा, तो ओकर उसने दवाइया कराई दी, ओकर छोड़ दी ना, अपन दवाइया करा चली गए वो। हमसे का मतलब है उसे? तो फिर ई का लगाया है? अरे कुछू नहीं, वो नहीं लौंडो लेहे रहे, नहीं लगा दे हमरे गलवा में। इतना बहाना जिन बनावा, बतावा तहा। अरे यार दैया, तो हम का बताई यार? का बताउबे तू? तुम्हार बात मान ले, हम केहू के नहीं ले गए, वो बीमार है बेचारी, दवाई जात रही थी। हमका ढेर पट्टी जिन पढ़ावा, ठीक है? तोका अच्छा, आज हमका एक बात बतावा, तो तोका ये मुँह मारे के रहन तो बियाह का करे बिना करे, बतावा? कौन मुँह मारत है तोका? हम ओका पकड़ के लाई निगमवा का? हाँ, पकड़ के लेके आवा तू, हमको बतावा। ठीक है, ठीक है बहिन, वो बहिन ओका हम पकड़ के ले आई थे, लेकिन तू पहले हमार बात मान ले, ओका हम पकड़ के ले आओ, उसे पूछा देबे, हम मुँह नहीं मारत है, बीमार है, तो ओका छोड़े ले गए, ठीक है? वो चाहते हैं कि हमसे छुट्टी मिल जाए, इनसे तो जाते थे, कुकुरे के जाते हैं, मुँह मारे जाते हैं। लेकिन हमसे ना इतना जल्दी छुट्टी ना पाओगा तू। हम कुकुर ही? नहीं। अरे यार, तोका हम का समझाई, कैसे बताई? का तू हमका समझावा बताओ बे? तो हम समझत जाना था। गोलगप्पो हमार का होई गवा? अरे यार, गोलगप्पो तो हम भुलाए गए रहे आवे के यार, घाम बहुत लागत रहा। भुलाए नहीं गया, मोटकी भैंसे खुराए गया, तू हमका बतावा था। भुलाए गया। अरे यार, कई दिन हम केहू को नहीं जाने थे यार, तोरे सिवा। अरे, हमका तू जिन सिखावा। ते मनबे ना हमार बात? नहीं, ना मानो। ना मनबे? नहीं। पक्का? हाँ। चल, ये लगते चल। हाँ, चल। चल, थाने चल, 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 ये लगते। ओ भैया यार। ए, नहीं। हाँ, यही तो है, हमका बताए नहीं। करे? का बताए घरे में आइके? हम का बताए? ससुर का बताया, महाभारत हमरे घरे मचवा दे है आज तू। हम का बताए, हम का बताए भौजी? बताए नहीं कि तोरा भैया बैठा के लेके जा है कि मेहरारू का? के का लेके रहे रे? जौन सही है, तौन सही है का? आया, सुन, सुन, सुन। देख पहले इन्हन के मुँह देख, लागा कि नहीं लागा है? हाँ ना, नहीं तो देख, चमकीला लगा। लागा है ना? इन्हन लेहे पुड़िया वही ठाए जो ना, सुन, ये आ रहन बराती से, पुड़िया ले ड्रामा करत रहन, तू मेहरारू बीमार है, कहीं लिया जा तो गाड़ी बैठाए, इतने में ये नहीं आए, ये नहीं आए, हमरे मुँहे में नहीं लगाए। काम सही है तय? इनका डांटे हैं, नहीं लगे, डांटे कि नहीं डांटे तोके? हाँ। हैं? तय लगाए कि नहीं लगाए? हाँ, हम ही लगाए। तो का घरे में आके बताए बरे? लोन तू डांट दे ही ते अटे आए बताए। का रे, तै हमरे घर में महाभारत शुरू कराए दे है? कहूँ वहीं रहे ना, कहूँ वहीं रहे ना। देखू कि नहीं देखू? देखे, माफ कर दे हमका। माफ हो, कुछ नहीं। वो सटोला बताइए। अरे नहीं, नहीं, नहीं। तोसे हम पकी गई एकदम, अरे है ना? नहीं, नहीं, नहीं। तो आप माना तो खाली गलती होई गई ना, अब कहे तो का करी? तोहार गलती ओढ़ी के बिछाई, हम घामे से इतने दूर से आए, एक गिलास पानी मांगे, तो मुट्ठिया हड़के के मुँह जाती है, ओढ़ी के बिछाई बतावा। आप माफ कर देना, गलती माफ हो गई। कुछ नहीं, तू लालगंज थाने चला, ये लेके लिखा पढ़ी हो जाए, तू अपने घरे चली जाओ, हम अपने घरे सुकून से रहब। अरे नहीं, अब तू ही बताओ, हमका कहे तो हम माफ का करी? तो आज तो इतना कह दें कि और कुछ कह दें, सबके बात इतना मान ले, हमसे लड़ाई करबू तू? नहीं, नहीं, अब ना मनवा, अब जान गए ना कि सब लड़ाई लगवावे चाहत ही। अब जान गए, अभी तक नहीं जानत रहो। अब तू एकदम चपकीला उमकीला लगा के आया तो कैसे मानी? तो तोका हम बतावत रहे ना, हमार बात मानबू, उनके बात मानबू? अब तुम्हारे बात मनवाए। हमार बात मानबू? हाँ, मनवाए। अच्छा, सीधा खड़ी हो पहले, कान पकड़ा, सॉरी बोला। सॉरी। अब आज ऐसे ना होए। नहीं, नहीं, ना होई। अब ना बोलबे, अब जाए तू जहाँ मुँह मारा, अब जाए। फिर बोलू। अरे नहीं, नहीं, ना बोलबे, ना बोलबे। जाते कुछ बनाई दी, खाई ला। हरामखोर मेहरारू की पगलवाए दी हमका। इतना जेका मेहरारू मिल जाए, ओकर जिंदगी नरक है यहाँ ससुर।